लाओ बहिनी, लहसुनवा छील दिए, ललकी दखिनहिया से कहि दी, लाओ पियजिया काटे। देखो भैया बहिनी लोग, करैला लइके आए है तो उहो बिना पियाजी के नाई बनी, कटहर लइके आए है उहो बिना पियाजी के नाई बनी। तो यही से कहे ना कि लाओ हम तोली लहसुनवा बैठ के छिली था, तोहरे दुनो जनी लाओ पियजिया काटो, तो ने जल्दी से होइ जाए, से अगर पियाज काटे क है। करैलवा का बनावे क कलौजी, पहले काट पीट के धई देई कलौजिया हुआ, तब ओकरे बाद में सब्जी उब्जी बनावा जाई। देख ले बहिनी, लाए रहन चार ठो आम कि अमझर्रा बनाइब, तो काव काव बनावे? बनवारी कहि गए है करैला के कलौजी बनाए डारेउ। ललका दखिनहा के कटहरे के सब्जी अच्छा लागत है, बूढ़ा के हमही के खाली अमझर्रवा अच्छा लागत है। तो काव काव बनावे, और केकरे केकरे पसंद के? ई जान लियो भैया बहिनी लोग, हमही बनाई खाना तो चाहे सबके पसंद के कुल चीज बनाई देई, और ललकी दखिनहिया बनावत ही तो अपने ही पसंद के कुल चीज बनावत ही खाली। दुनो मिली कहत रही कि कटहरवा लाओ बनाई लेई, अच्छा लागत है दुनो मिली के कटहरवा, और कलौजिया बनावे के नाई कहत रही, लेकिन बोले ना कि बनवारी खनवा खइया नाई फेंक दिहे, तब बनावे के कही है दुनो मिली। और देख लियो भैया बहिनी लोग, इतना लहसुन कटोरा भर निकोल डारेन, दुनो मिली देखा नाई परिए बही, का जानी का वही घर ही बनावत ही। कहाँ है रे ललकी दखिनहिया, का करत हू घर ही मा? अउ तू पियजिया कटती जल्दी, बनावा जात नहीं, दोपहर होइ जाई तो कब बनी खनवा? तोहरे दुई जनी कौन दोपहरिया अच्छा लागत है दुनो जनी के, सौकोरे कोनो काम अच्छे नहीं लागत करे। सुतगरिया बस सूती रहत हू तब उठत हू। तब एक जनी कुचरी उठैबो, एक जनी माजे बैठबो, गाय गाय मजबो, अब बहरबो दुनो जनी, भोर होइ जाई वैसे। का कही भैया बहिनी लोग, ऐसे कोनो कमवा रहत है, कई के खतम कई दी था आधा, तब दुनो मिली निकरत ही। निकरे और चाहे ना निकरे, लहसुनो निकोल के धई दी था, पियजिया तो नाई काटब हम, इतना लागत है पियजिया अखिया महिया। कहाँ रह गई रे ललकी दखिनहिया? का करत हियो? नाई अइबो दुनो मिली? का हो बड़की जीजी, का चिल्लात हियो तब से? मार गोहार लगाए हियो। भतार काटो गोहार लगाए हैं कि पियजिया काटे कही था। पियजिया ओजिया नाई कटबो, करैलो कलौजिया अपने बन जाई। अब पियजिया हइये ना है बड़की जीजी, तो कलौजिया कैसे बनैबो? तो मैंने तोसे कह दिया रहे कि कटहर वाला बनाई लिए, करैलो रह दे बिहान बनाई, तो मानत नाई हो तुम। पियाज नाई रहा तो तोरे दुनो जनी बतावे के नाई रहा। सब्जी आए मेर मेर के, पियाज नाई आवत। जब हम जानी नाई पाएन बड़की जीजी, बड़कनू कब गए बजरिया, तब कैसे जनाई दी? आज नाई जान पायू, 2 दिन के पहले नाई जनाई दिए चाही, जैसे दो चार पियाज रहा। अबे घुघटारो कहाँ गई? उन्हें नाई जनावे चाही, वो घर ही रहत ही। कोनो जरूरी है कि जे घर में रहे तेही भर जनावे कोनो सामान, कि जेही देखे जौन चीज ना है तेही जनाई दिए? रोज तू बनावत खियावत हू, तो तुहे नाई पता चाही कि कौन चीज है हमरे भीतर, कौन नाई है। है धइ दियो लहसुनवा वहाँ, लाओ वहाँ छिलका अमझर्रा लगाई दिए, और बनाओ रोटी। वो भिंडिया काट के छौंक दियो थोड़े का। जब पियाज आई तभी लागे कलौजी बनी, कटहरे सब्जी बनी। हमरे भिंडी के सब्जी नाई नीक लागत है बड़की जीजी, और ना हमें अमझर्रवे नीक लागे। नीक लागे केहू का चाहे ना नीक लागे, तब जाओ पियाज लेके आओ बनाओ। जब पियजिया अक्को नाई बाटे तो कैसे नीक लागी मने? ना कटहरो सब्जी नीक लागी, ना कलौजी नीक लागी। राई दो बड़की जीजी, हम जाई थे पियाज मांग लाई थे चटकीला के यहाँ से। उनके पियाज खोदे ही ना शायद। जा मांग लाओ, जाओ, तोहन का मंगनिया दिया अच्छा लागत है। का मंगनी उधार लावे है, जब लाई तो दियब नाई उनके। सही कहा थे दखिनहिया, जा मांग लाओ तो थोड़े का। चटकीला अपना देखात नाई, लड़के खेलत है मोहरवा पे। तनिका ओत्ते होई के गोहराई, के जान हुए अंदर में। ए चटकीला बहिनी, चटकीला बहिनी, अरे कहाँ है बहिनी? अरे का हो दखिनहा, का गोहरावत ही? अरे चटकीला बहिनी, ऐसे आए रहे ठू कामे, ठू सामान दे देती हूँ हमें। अरे बताओ दखिनहा, कौन सामान दिए खाए? हमें प्याज दे देती हूँ आधा किलो उधार। अरे ले लियो, आधा किलो ना, 1 किलो ले लियो। अबे हम खोदे ना कलिया परो में। नहीं चटकीला बहिनी, आधा किलो दे दियो, जुनिया चले काम, फिर आई जाई हमरे बाजारे से। ठीक है दखिनहा, तो बैठो 2 मिनट ही, उतारे के परी, ऊपर धरे हैं, नीचे वाला तो कुल लड़के खेल वेल के यार वार कर दिए थे, कति कहला ऊपर धर दिए। अरे नहीं चटकीला बहिनी, दे दियो, बहुत जल्दी है, बनावे खाई जुनिया। अरे चटकीलिया घरा का करत ही दखिनहिया हमरे? सुबेरे सुबेरे में खड़ी है इनके घरे। अरे दखिनहिया यहाँ का करत है? खाना पानी नहीं बनावे के घरा? घर दुआरिया ये पहुँच गए। अरे ये मैया, बुढ़िया तो पिछवे आके पहुँच गई। अब कौन बहाना करी, का करे आए हन? बहाना मारब तो मोटकी बताई गई घर। अरे काकी, चार ठो प्याज आने आई ही दखिनहा। और कहाँ आई है सुबेरे में सुत उठ के बिना काम कर? का? प्याज आने आई? प्याज नहीं है घरा? कहाँ प्याज है घरा बूढ़ा टूढ़ा? अक्को प्याज नहीं है। खेतवा में गयो? खेतवा में नहीं है अक्को प्याज? कुकटारो खोदे लायक कुल पियजिया भय है और चार ठो प्याज तू मांगे आई हो सब्जी बनावे खरती। घर ही तीनों जनी रहो, एको जनी खेते बारी ना जाओ देखे कि का जरत है, का बनत है। मने बताओ, 8-10 कोहा प्याज हम बैठाए हैं और ये प्याज मांगे आई चार ठो। कल्ले महिया जाके तीनों जनी और खोद लाओ कुल पियजिया, तब लगे बनाओ सब सब्जी। एक बात जान लिया बूढ़ा, हम प्याज व्याज नहीं जाब खोदे। बड़की जीजी और ललका जीजी के जाए खोद तो जाए। घरहू महिया कुल करी हम, ओकर बाद इनके सबके संगरी बाहर चली करी। गौवा में प्याज तू मांगे आ पावत हो, और खेतवा में जाके नहीं आ पावत हो, बड़ी घुघटारी बनी हो। अरे काकी, गौवा और खेतवा एक्के हो जाई? सबे अपने टोला पड़ोसी में मांग लिया था, कौनो सामान नहीं रहा था तो। दो दो जनी जब बड़ी है करे वाली बाहरे, तो कौनो जरूरी है कि सब जनी जाए? तब चटकिलिया भतार काटी, ते बड़ी रहे तब का करे, कुल अपने देवरनियन का बाहरे निकाल दिए, कुल का ले जाते संगरी काम करवावे। अरे काकी, हम तो कहते रहन कि भाई सब जनी ना निकरो बाहरे, तो सबके माना कहत रहा करे के, तब गई सब जनी अपने। और तोहरे तो दखिनहिया जाए के नहीं कहत ही, जाओ अपन काम देखो, ढेर सफाई ना दियो हमसे। पता है मैं तू कितना रोकत रहू कि ना जाए देवरनिया बाहरे। चल ले दखिनहिया, चल घरे चल। आपन घर देखी नहीं पावत ही, दूसरे न्याय छाटत ही। चार देवरान जेठान है, एको पटरी नहीं रहत को जून। जैसे बुढ़िया से कोनो नीको बात नहीं कहे लायक है, तनी घरी महिया चढ़ी जात ही।